आवा तनी खाला रजऊ, हो आवा खिचड़ी बनल बा, तनी खाला रजऊ। हाँ? हम कहत हई कल्लू जाए के नहाए आवा। आज बस बस के दिन बतावा ले, सगरो दुनिया नहाए नहाए पुण्य कमाती है। केतना मनई कुंभ नहाए गा है। और ये कोढ़ी कटेऊ, इनका आज एक महीना का दिन बीत जात बा बहिनी, इनके देही छिट्टा नाय पड़ता, बतावा हम काव करी। अरे मम्मी, तू काहे परेशान हऊ? हम रोज वही ट्यूबवेलिया में जाए के हथवा, गोड़वा, मुँहा कुल धोए लेइत है, तब उ मतलब नहावा न हुए। और जब कुल धोए लेन तो जान ला नहाए ले, पवित्र होई गए मम्मी, पवित्र। देखा कल्लू, कहा सुना मान लेवा करा, और हमरे पितको अपना चढ़ावा करा, जाना कि नाय? देखत हई ललका जिज्जी झीन झीन लड़किया सब नहाए धोए के चिक्कन होई गई तेल बुकवा लगाई के। अब देख ले इनके, बतावा इनके खजुली न होई जाए, बिहान के कौनो रोग दोख हुए तो चली हम खोरी खोरी इनका लेके ढंढी। ये अबही से हर के बर्जन हमरे हए ना। बतावा भाई भी नहीं लइके 6 बजे से पतंग लइके उड़ावत बाई दहिजरा के पूत। एक बात नाय मानत हमार, एक बात। ये तो जलन होई गवा इनके दिशा कि हम करवाई का करी। अरे तो दखिनाही कहा नाय ना, बड़वा पूत बहोरवा ना, उहे हाल बा बहिनी आजकाल। हमरे झंझट कि हमरे दुई चार हैं और तू एकदम परेशानी हऊ। ना जीजी बतावा, आज साल भर के त्योहार हुए, खिचड़ी हुए, तो आज इनका नहा धोए के चिक्कन ना हो जाए के चाही। अब बस सबके दारा जाइए न्योता खाए, आज घस घिसियावन की जौन है न्योता खवावती है, कहे रही कलुओ को भेज दियो साथे खिचड़ी खाए की खातिर। अब बतावा ये भाई इनके देह छिट्टे नहीं पड़ा। रोज ऐसे ललका जीजी, रोज हम पानी खौलाए खौलाए धरी थे कि चल कलुआ नहाई ले, चल कलुआ नहाई ले। मुला ई दहिजरा के पूत हमका ऐसे फुसलाए उसलाए के भागी जाए और जाओ कहाँ नहाए कहियो। हम जाने जीजी कहा थई कि हम रोज पानी खौलाए के का अगुवरी थे कि अब्बे आए नहवाई, अब्बे आए नहवाई। आही रे मोरी दैया, जा कल्लू भैया, तुमका ऐसा नाई करे के चाही। तहर मम्मी केतना परेशानी है और तू ये तरह का करत है। और ललका दीदी देखत हिया, तो वैसे करिया कब्बा है। दूसरे महीना, महीना भर नहाई है ना, तो करिया भूत न होई जाइए, देखे लायक मुँह रहे ना के। नाही रे दखिनाही, फुराई कहत है रे। अब तो वैसा करिया कब्बा है, दूसरे नहाबो नाई करते। कि का परि गया आखिर, हम नाई जान पावत है। का परि गया का जिज्जी? हम तो ऐसे कब्बो नाई रहे न है। राम जाने जिज्जी कहा दे तोरे विश्वास न परे। केतना जाड़ा पाला कोहिरा परत रहे, मुला बिना कहियो नहाने हम रहे नाई आज तक, एका जान ले जिज्जी। यही का हमका लागत बा कल्लू का तब कल्लू अपने पापा के परिये का रे छोटकी? पता ना जिज्जी के का परिये कहे था, दहिजरा के पूत। मारे बा जान ला कि एकदम नाक में दम कई दिया बा हमरे। जा, जा, बस, बस के त्योहार के दिन रिसी ना पर जा छोटकी, रिसी ना पर, चल जल्दी जल्दी काम कराई ले, और ना तब बूढ़ा आए के बैठ गई है, गुहार लगावे लगी है कि भाई तोरे सबके भंडारा ना उतरा। अब आई तो लड़कियों से बेहद भई हैं जिज्जी। हाँ, चाहे खा पिए बन के तैयार हुए चाहे ना, उनका पहिले चाही परसौआ, दे देवे खाए लिए। अब जाने कहा थे जैसे चूल्हा पर एक रोटी परत है, तैसे छुरी पे लोटे लागत है बुढ़िया छुरी पे। अच्छा, इधर देखना, ई बूढ़ पुरनिया हुए भुखाई जाती हुई है। तुहू जैसे कहा थी ललका जिज्जी, मने कि कौन टहलिया करा थी कि इतना जल्दी उनके भूख लागी जात, भुखाई जात ही। सगरी टहल अपने सब ही कीन जात है। अब बड़की जिज्जी करा थी, और जो है बूढ़ा केवल बैठे बैठे खटिया के हुए कर तूरा थी। अरे तो बहिनी जे बैठे रहत तकरे भूख नाय लागत, तकरे और भूख लागत है। और बल्कि जे टहल बूत करत रहत है, वकरे उतना भूख नाय लागत। अच्छा ठीक बा ललका जिज्जी, बतावा का का तैयार होई के बा, का का वही बाकी है? अब बहिनी दही बड़वा बनाई लिए है देखा, और थोड़का दही में भिगोई दे है, और थोड़का वैसे रखे है सूखा खाए खातिर। और देखा रोटी तैयार होई गया है, और जो ना है सब्जियो बनाई लिए है, और खिचड़ियो होई गया है। बस अब तो ये सलाद काटी डार, बस जान लेके खाब तैयार बा। अब सबका उठाई दे खाए के टाइम। आज बड़कई जिज्जी ना देखानी रे छोटकी, कहाँ चली गई? हाँ, गए हुई है कहाँ? वही खटिया पे अपने पसरी हुई है रजाई कम्मर ओढ़ी के, और का करी है बड़कई जिज्जी? हाँ, नाही तो अपन गोबर पानी कई ली, ओकरे बाद जाए के ओली गई ओढ़ बीड़ी के। हियाँ उनके जीव का इतना कार रहा था कि उनका फुर्सत न मिले। अरे हमरे सबके नरक भय रहा है, हमरे सबके कि चला चौका करा, बर्तन करा, खा बनवा, पानी बनवा, सबका खियावा, पियावा, झाड़ू पोछा करा, फिर बहारा सैता, बूढ़ा का गोड़ मूड़ करा। बड़कई जिज्जी तो फुर्सतिये पाए हैं। ए, जाए दे रे छोटकी, इतनी रिसी नाय पाई जात। वह सबसे बड़ी बड़कवा हुए, आखिर सबसे पहिले वनही आई है, वनही सबका अपन सैतत माजत बनवत खियावत रही। अब अपने सब ही आई गई तो अपने सबके करम हुए ई कुल करब कि अपने सब कीन जाए, बड़का जीजी तंची फुर्सत होई जाए। नहीं ललका जीजी, बतावा, ई कौनो बात ही हुए? फिर मलकाई तो बड़काई जीजी करिहैं, बूढ़ा करिहैं, बिना बड़काई जीजी से पूछे पाती एक ठे नाई के हिलाए सकत। ये रसोइया के मुँह के झाँके ना, ये कहियो कि करे तनने काव करत हया, काव धरत हया, काव करे के बा, ला तंची हमहू कुछ कराए लेई, कि बताए देई, चेताए देई, एक तिरिन से उनका मतलब नाई है। ए, जाए दे रे, वह आपन कइ लिही, तब कौन मतलब राखे रसोइया फसोइया से? अपने दुइ जनी हई ना, लाग लपटिया कइ लीन जात हई। का रे, ई तोन्हन का खाना होई गवा कि बिल बर के खिचड़ी होई गवा? भिन्नइया से उठ के तोन्हने बनावत है, अबहीं बनी नाई भवा। आहि रे मोरी दैया, जा बड़े जने, बन तो गए बा खिचड़िया। अरे तो बन गवा तो परसतू नाई क्यों जनी? अब जुड़ाई के पाला होई जाए तब देबू सब जनी खाए पिए का। क्या बड़े जने, आ जब हियाँ मल्ला केहू आए, तब तो हम केहू के परसब। हियाँ हमरे दुइ जनी बनावे बैठी है, और घरे भरे केहू के पता ही नाई ना के कहाँ बा, के कहाँ नाई। का रसोइया छोड़ के जाई सबका हियरे, अब जूठ कूठ होई जाए, कुकुर बिलार छुई दे, वो उताई बूढ़ा भद्रा उतारी नहीं है। का रे कलुआ के माई और झिनकी के माई, दही वही मंगाए है कि बस खाली खिचड़िया बनाए के धई दे है उसिनी के? हाँ बड़े जने, जानत है घरे भैंस वैंस नाई लागत या है, तो भला कथुआ के दही जमाई ले आई, कि दवाई बकरी के भले जमाई दे देहू। हाँ? तो जब दहू वहू खाए के रहा है, तो पहले से इंतजाम कर लिए होते, बड़े जने दूध वूध लाए होते, अपन खौला वौला हमरे सबही दही वहू जमाई दे होते। अरे जब केहू कुछ कहे हमसे तब तो लइके आउब रे, तन्ने एक्को आखर बताया है कि दूध उध नाई ना घरे? का हम बताई बड़े जने, और कहाँ गई बड़की जिज्जी, वह नाई बताई है। ए मोटकी का बताई, मोटकी तो बौराई गवा बौराए, यस बौरान, यस बौरान कि कुछ कहे का ना है। ये ललका जिज्जी, कलिया हम देखन बूढ़ा, हमें लागत है मटकी में कुछ दही वही लेके आवत रही है, मोला हमसे बताई नाई कुछ, और ले जाके वही अपने कोठरिया माल मरी अब धरी है ढाक तोप के। ए फुरई रे, आ फूंका पराई जाए, जब हमसे बहनी एक्को आखर सास ढेकारी लियाबे न करी है, तो कहाँ सपना देखती है? अरे तो तोहने का पूछ नाई लिया के रहा रे माई से। जा बड़े जने, हमरे सबके कौन जरूरत हो जाए के पूछी? तोरे माई के ए कुल चीजें तो चोरवाई लुकवा के हमरे सबही से धरी धरा थी कि कहूँ हमरे सब देखी ताकि न लिया उनके धरा सामान। अगन बीच में बहिनी भैंस लागत रही है, महानो दूध, दही, घिउ कुल होत रहा है। मुला कहियो मजाल नाई ना कि बूढ़ा के जाती आँखी देखे के मिल जाए कहियो कुछ। जितना घिउ होए, जितना घिउ होए बहिनी, कुल भर भर वही डिब्बा में भर भर देखो बक्सा में ताई देई है बहिनी, ताला मार देई है, जवन 1 किलो के ताला आया है। हाँ, तब्बो जान ला कि सीख से बोर के बहिनी ना आँखी देखौती बूढ़ा। अबे बूढ़ा, अब्बे हुआ कुछ कह दे तो घर भरे के छोली उठे छोली। आमे के सीजन में हमरे सबही आम काटी, छोली, काटी, झुरवाई, मसाला पीस के, खून के, अचार बनाई के, सौनी के, डिब्बा में धई दे झुरवाई उरवाई के। और जैसे बहिनी तैयार होई जाए, डब्बा में बंद कई के बूढ़ा, और धई दइहे बक्सा में ताई दइहे बहिनी ताई। आँखी देखे जौन एक ठी ना मिले हमरे सबहिन का। हाँ जिज्जी, खैर बतिया तो सहिए कहती हो। ये जिज्जी हे, जब उहे बिटिया आवत बूढ़ा के, तब्बे वनका घिउ, दूध है, अचार, उरब्बा, मुरब्बा, जितना कुछ रहे, तब्बे वनका सिम सिम ताला खुले और जौन है बक्सा खुले जिज्जी, और बिटिया खातिर कुल निकरे नाती नतकुत खातिर। जो कहा पतोहे खातिर कहियो, साधा लोभी मनव कह दे हमरे सबका, तब भसम होई जात बूढ़ा का कुल, आग लागी जात कुल चीजी में है। हाँ? ए जीजी हे, बिटिवे एक आखर कह दिए कि माई हे पहुँचाई देते। जान ला कि बूढ़ा चाहे जहाँ से जीजी, हेर के, ढूंढ के, बिटिया निरखिया डब्बा का डब्बा सामान चीज पहुँचाई है। केवल पतोहे के आँखी न दिखाई है कौनो चीज तिरिन। अरे जीजी, वो बूढ़ा टूढ़ा के ऐसे ना जाना, बड़े काट के है बुढ़ंचा, बड़े काट के। का कहू नानी, का कहू? अचार, सिरका, घिउ, मुरब्बा सब हम ताला के भीतर रखी थे, लुकवाए, लुकवाए। सिरका हुए, अचार हुए, भरा मरचा हुए, हमहीं से जैसे धरबो करी। हिया बहिनी, हमहीं चूतियो बनी है। अब्बा नात बात आई जाए और इनके सन के हाथे बहिनी कह दिया ई कुल, तो ई एक ठी जान ला आँखी देखे के ना मिले बहिनी। दूसरन खिया से भीख मंगापन कई के लावे के परे। अब्बा 5-10 किलो घिउ निकाल के धई देई, तो जान ला कि 10 दिन चला तो मुश्किल होई जाए, 10 दिन, 10 दिन बहिनी न घुसुकी पाए। एक्को जनी सेजा संभारे लायक ही है ना। चाट पोंछ के सब जनी खाऊ लेइहैं बहिनी, और डिब्बी डिब्बा फेंक बहाई देइहैं। से अपना खात जाबू सबहिन, कुछ गेद गदहरा खइहैं, छिछियइहैं, छीछा कलियादार करिहैं, और कुछ कुकुर बिलार खइहैं, आपन चटिहैं पोछिहैं। बस बहिनी बूढ़े बेजान भा हैं, कहत यही बूढ़ा लुकवाई लुकवाई कुल ताला मार मार धरा थी, बकसा पेटी मा है। आहि रे मोरी मैया, ना जानी कहाँ से बूढ़ा फाटी परा थी। अब बतावा तोहरे सबही, कहत रहू तौ कि तहर माई कुल लुकवाई लुकवाई ताला कुंजी मारी मार धरा थी। हम ना जानत हई अपने माई का, काहे हमार माई लुकवाई लुकवाई कुल धरा थी। तू तो माई वाली करबा करबा, बड़ा है माई के माला जपे। मोटका काहे हमरे ऊपर भड़कतिया है? देत हो तो दे, दुई कौर खाई ले जाई हम अपने कारे। हे झिनकू के बप्पा, कहते ना अपने माई से नी कि दहिया निकाल के लेके आवे, गरमा गरम परसी, तब खाई पी ले। जा रे माई, निकाल के ले आओ दहिवा, खाई पी जाए। अच्छा मोटका, खिचड़िया परसा, हम लेके आवत है दहिवा। अरे ए चिंकिया का माई, कहाँ गए कलुआ के बुआ? का जानी जीजी, हम तो नाहीं जानी थे। कहीं कहूँ मेला वाला देखा तो नाहीं चली गई। जा जीजी, यही जुनिया कहाँ मेला लाग जाए? और मेला ओला का कौनो जून बियर होत है कि भिनौखो भिनौखो मेला लाग जात कहूँ? मैं लागत है जीजी तैयारी करत ही है मेला वाला के। काहे से उनका देखेन है, जब हम गोबरा लेके आवत रहन है, लड़कियन के आपन नहावत धोवत रही है। अच्छा बुलावा बहिनी सबका, कहला हाँ, कहला हमें अपन खा पियब खाई लिए, तो ही लागे अपन तैयारी करे मेला बाजारी के। दीदी पूरा खाती हो, हाली हाली सबका परस देवा जाए और सब खाई पी ले, अब अपन बर्तन भाड़ा कुल अपन माजी धोई लेवा जाए मिली जुली के, और दखिना ही चौका उका लगाई ले ही है, लकड़ी कंडी लाई के बटोर के धई दे चूल्हा के लगे कुल। मेला से आए के बाद कुछ हेरे ढूंढे के ना रहे, फटाक से चूल्हा बारी के बन जाए खाद पानी। वही वही के मारा त हमहू उतैली करत हई कि हाली हाली सबहिन खाई पी लिए, फिर वही लागे अपन कुल काम बूत होई जाए, वही लागे फिर चले मेला बाजारी देखे। देखत हो बहिनी, खाओ पानी बन के रेडी होई गया बा। बोला हमरे केहू के जूनी नाई होती बा कि आवे हाली से खाई पी लिए। मोटकाऊ नाई ताऊ, कब से बैठा गोरत हई, वही परस के थरिया दिही नाई आगे। और कहत हई कि आवत नाई ना। अबहीं बैठे तो है, और बैठे तो ले 1 घंटा होई गे, मारता हुआ न है। अरे अम्मा खाए, परसे है सबका, अब का हमार मुँह ताकती हो? कहो मोटका, जवन दहीवा लाए के धरे है, वो का कब दियबू? कब्बे से अगोरत है, दहीवा दिए मोटकी, दहीवा दिए मोटकी, तो कहती है हमार मुँह का लखतिया है। इंदर के परी भाई है, इनके मुँह बैठ के लखबे। अरे अम्मा रिसिही ना पर, खा तब तक खिचड़िया और मंगावत है मोटकी सनी। अरे भुलाए जात है मोटकी, जनबे करत है मोट बुद्धिया है। अरे मोरी दैया, झिनकू के बप्पा हमका मोहात है। ला रे मोटकी ला, सबका कटोरा में कई के दही दे। हमरे वाले तो तंची नून डाल दी है खिचड़िया के साथे, नमकवा वाला दहीवा खाए बहुत मजा आवत है, बहुत। ए झिनकू के बप्पा, दहीवा जौन है दही देबे, मुला जौन है दही बड़वा बनाई है और रोटियो बनाई है बढ़िया घिउ लगाई के। हाँ हाँ मोटकना, काहे ना बनाऊबू? फ्री में घिउ औते बाटे। ओरदे का दाल फ्री में पाई नहीं गए हो, उसी उसी धरे हो जौन पीस पीस फूंकती हो आपन बनाई बनाई। बतावा, मनई उहे खिचड़ी बनाई लिया था, तो बड़हा व्यंजन बनवाए बैठी है तीनों जनी, बड़हा व्यंजन। बताओ बहिनी, हमरे सबके राज्य में है, ये खिचड़ी बनत रही केवल खिचड़ी के दिन, निछान खिचड़ी बहिनी, और कुछ ना, न रोटी, न तरकारी, और न दही बड़ा, न कुछ बड़ा बहिनी, कुछ ना बनता रहा। अरे तो अम्मा, अपने सबके जमाना है बजाई गया, अब कुल चीज बना थे खिचड़ी के दिन, सब्जी बना था, केतना मनई पूरी उरी छाना थे, हम तो जाना केवल दही बड़ा बनाए है। अपने नैहरे भैया खिचड़ी के दिने दही बड़ा जरूर बना था, तो के हमहू बनाए है, और देखा सब्जियो बना था। अरे बड़का जिज्जी कहा ना बूढ़ा का, बहुत मनई घिया बना था। अब बिना दही बड़ा, बिना सब्जी, बिना रोटी, कवन खिचड़ी? नीचे खिचड़ी खाए भला केहू के पेट भरा था? हमार तो नाहीं भरत जिज्जी। हाँ, हाँ, कैसे भरे तोहरे सबहिन का पेट? दो दो थरिया लीले वाली। आही रे मोरी मैया, तेरा केहू बड़कई जिज्जी, बूढ़ा कैसे कहत है अपने सबका? अब भला सारा दिन अपने सबन कमवा कुल करत है टहलिया, तब भला खाब ना पेट भर के? अरे बहिनी, कहा जे बूढ़ा का, बूढ़ा गई छठियाए। तो बहिनी, बस, बस के दिन हम कुछ बोले नहीं चाहत हई, ये लिए चुपाई मारे रहा सब ही। लड़का जिज्जी तबे और का, जोन जे कहे तो सुन ला, बात खत्म। खा झिनकू के बप्पा, खा ला पेट भर के बढ़िया दही वो खिचड़ी। और सुना झिनकू के बप्पा, हम जात हई, हमारे सब ही मेला देखे, हमका कम से कम 2000 रुपया चाहिए आज के दिने। का रे मोटकी, 2000 रुपया में त काऊ खरीदबे? हो देखा बहिनी, इतना नीक नीक सामान आवत है मेला में है, तो बता कहत है 2000 रुपया में काऊ करबे? उ तो का हम 2000 मांगे है, हमका तो चाहत रहा 8-10 हजार। कि तो हम बड़का झलुआ झूल के रहत। और मेर मेर के सामान आवत है बहिनी, ओका कुल का खरीदे में पैसा ना लागे? अरे तो मोटका, 1000 का करबू? सोझे 70-80 हजार के चेक कटवाई लिया, और जा देखा मेला मन भर, और खरीदा दू टाली सामान जितना खरीदे पावा। जैसे लागत है मेला देखा ना है, पूरा मेला खरीद लाई है।